राखी ले लो, राखी अच्छी अच्छी राखी है, एकदम बिल्कुल मुफ्त फ्री वाली सस्ती राखी है। ऐसी राखी आप लोग कहीं नहीं पाएंगी। आइए आइए दीदी, बहिनी, चाची, माई, आइए आइए, ले जाइए। क्या बताएं भैया लोग, लग रहा है औरत पहले ही चली गई क्या अपने भैया के पास राखी बांधने? अभी कोई दिखाई नहीं दे रहा है इस मोहल्ले में। आवा आवा दीदी बहिनी लोगन, आवा हई हमार रखिया लई जा। ई रखिया बन्हबू तोहरा भैया नेगवा में 10,000 रुपया दीहैं, सस्ती रखिया। सस्ती है त का भयल, क्वालिटी वाली रखिया बा हमार। अरे बहिनी रे बहिनी, ई तो रखिया बड़ी नीक नीक लौकत बाय। लई ले लेवा दुई चार ठी अपने भैया खातिन। बड़कियो जिज्जी ललका बहिनी के बलाई ले, तब खरीदारी होए इकट्ठे, नहीं तो वो बाद में बोली बोलिहैं, झगड़ा करिहैं हमार बड़की जिज्जी ललका बहिनी कि हम नाई बलौलू, फेरी वाला आयल गत्ते गत्ते खरीद के धई लेहलू। अरे ओ बहन जी, सोचा विचारी मत करो, आओ आओ हमारे ठेले के करीब आओ, राखी ले जाओ। ऐसा राखी आपने कभी देखा नहीं होगा, इतना प्यारा प्यारा राखी है। ए भैया, तोहर रखिया तो बहुत नीक नीक प्यारी प्यारी बा। तनी रुक जा, दुई चार ग्राहक और तोहर बलाई ले अपने बड़की जिज्जी ललका बहिनी के, तब लियत बाटी हमार भैया। ओतना हम नाई पहचान का पाइला कवन बढ़िया बा कवन नाई, ललका बहिनी बाटिन चीन्हे पहचाने वाली। अरे ओ मोरी बड़की जिज्जी ललका बहिनी, कहाँ से मथाई के बैठली बाटू? हई देखा अपने टोला मोहल्ला में राखी वाला भैया आयल बाटे रक्षाबंधन लइके। आवा हमार बड़की जिज्जी, बड़ा प्यारा प्यारा नीमन नीमन लइके आयल बाटे, आवा खरीद लिया। ओ बहन जी, लेट मत करो, जल्दी बुलाओ, हमें आगे भी लेकर जाना है बेचने के लिए। बताओ, हम यहीं पर रहेंगे तो और कैसे बेचेंगे? अरे ए भैया, तनी रुक जाता ने, बलावत है बड़की जिज्जी ललका बहिनी के, आ हम लोगन नाई लेब का, हमहू लोग खरीदबे करब। कहो हमार भैया, कै रुपया जोड़ा देत बाटा? 120 रुपया दर्जन बहिन जी, बहुत सस्ती, बहुत प्यारी प्यारी राखी बाय। अइसन राखी केहू नाई अपने भैया के कलाई में बांधे रही जइसन तू बन्हबू। का बताई हमार बहिनी लोगन, दुई चार अक्षर पढ़ लिख लियल होई त कुछ जनबो करित, केतने के 120 रुपया कहा ने। का बताई बहिनी लोगन, पहिले नाई पढ़नी लिखनी, बहुत आज दिक्कत होले। पहिले बहिनी पढ़े में मने नाई लगे, माई दादा हमारो भर रहना है, बकरी थमाई के दिन भर बकरी चराई खेली, पढ़े लिखे में ध्यान रहल है। अब बहिनी लोगन मुड़वा पटक पटक के रोईला कि तनी पढ़ लिख लेल होई दुई अक्षर। अब बतावा, ई भैया हमार का कहत बाटे, हम कुछ समझी नाई पाइबे, न कुछ पढ़ पाई, न कुछ लिख पाई। जब लड़िका हमरे सामने चाहे जवन करे, तब न कुछ जानी पाई। अरे ओ मोरी बड़की जिज्जी ललका बहिनी, कनवा में तेल गरमाई के रुई डारी ले लिहउ का? नाई सुनत बाय कि कनवा में ठेठी घुरेस लिहे बाटू? अरे तनी अउतु नहीं, देखा कितनी प्यारी प्यारी सस्ती सस्ती राखी मिलत बाय। जा भतार काटियो नहीं ते, एकदम से हड़बड़ाई दिहलू है। खाना खाए बैठल रहनी है, गऊ से खानवा नाई खाए पवनी है। हम सोची का चिल्लाती बाटी, या कोई वजिया नाई सफाती रहली है। ए हमार बड़की जिज्जी, देखा देखा ठेलवा के लगा चला, देखा कितना बढ़िया बढ़िया राखी बेचे के लइके आला बाटे। खरीद ले हमार बड़की जिज्जी, अगर बिहान खरीदही के परी, काहे ने अजुए खरीद के धई के आ सझवा के नींबू के चलल जाई। ई ललका बहिनी कहाँ रह गईनी हमार बड़की जिज्जी? ई नाई कहलू के सथवा में घिरौले चली, छोड़ के अइलू हवे। जनबे करेलू कौनो फेरी ओरी वाली के देखैनी त सजा वजा लगैनी, छल्ला वल्ला काढ़े लगैनी। तुहू जौनी हो बड़की जिज्जी, नाई के अपने सथवा लियावले चली। अरे ओ बहन जी, लेना है कि आपस में पंचायत करना है? हटो, हमें ठेला आगे बढ़ाने दो तो। हम बेचने आए हैं, पंचायत नहीं करने आए हैं। आप लोग पता नहीं क्या कर रही हो, लेना है कि नहीं लेना है, कुछ बोल भी ना रही हो। ए टोपियहवा, लेके भाग एसे तो अपन ठेला, ढेर हमरे लगा ऐंठ मत चिनिया, तोरे जैसन न 36 ठी अइहैं, 36 ठी जइहैं आज दिना भर में, समझले? तही नाई अकेले के बाटे। ए हमार बड़की जिज्जी, गुस्सा न, देखा देखा कितना निक निक राखी बा, लैला हमार बड़की जिज्जी। अरे ओ बहन जी, ठेले के करीब आओ, हाथ में राखी उठाकर देखो, कितनी मस्त मस्त, कितनी अच्छी क्वालिटी की राखी है। आप इस राखी को बांधोगी, आपका भैया हमेशा आपका रक्षा करेंगे। का हो हमार दखिनहा जिज्जी, का एकदम से आफत मचवले बाटू, का एकदम से चिल्लाती रहलू हवे? आई गईनी, बतावा का करे बलवलू हवे? अरे ए ललका बहिनी, हई अगवा अइबू ठेलवा के लगा तबे न देखबू का करे बलौनी है। हई देखा आवा केतना नीक नीक राखी बाटे, बेचे आयल बाटे। ए भैया, हई बतावा कै रुपया दर्जन देत बाटा ललका पियरका वाला? बस बहन जी, 120 रुपया दर्जन है, आपके लिए एकदम से मुफ्त में लगा दिए हैं, एकदम से कम रेट, खरीद रेट वाला लगाए हैं दाम। अरे मोरी बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, एतनी महंग राखी खरीदबा लोगन? ओय रे मोरी मैया रे मैया, जा ए हमार दखिनहो जिज्जी, एतनी महंग और राखी तू लूटले बाटू, वो फेरी वाले से। जा दखिनहो जिज्जी, अरे तनी कहनी है पढ़ी लिख लेल होतू गिनतिया जाने भर के। ए भैया, एक काम कर, पहली फुर्सत से अपन ठेला आगे बढ़ावा त, नाई चाहिए अपन राखी धैले रहा तू, लई जा, लइके जा त यहाँ से, हमरे अखिया के अन्हे हटा यहाँ से। यहाँ से अपन ठेला लइके निकरवा गे बाड़ू, नाई ऐसे हमनन का सौदा पटि पाई। बड़ी अजीब औरतें हैं, 10-10 रुपया राखी लगाए हैं। बताओ भैया लोग, अब 12 राखी देंगे तो 120 ही रुपया होगा ना, तो ये बताओ कहाँ से और सस्ता इन लोगों को हम दें? ए टोपियहवा, भगले कि नाई यहाँ से? भाग जो, भाग यहाँ से, भाग। ये देख लिया, 120 रुपया दर्जन देता बाय, इतनी महंग राखी देता बाय। लई जो राखी यहाँ से, तोरे एक्को नाई बिकी, एक्को बोहनी नाई होई, केहू नाई पूछी तोरे असल लहिया रखिया के। ओ मेरी प्यारी बहन जी, इस तरह ना बोलो, अभी हमारा बोहनी का पहर बा, सुबह सुबह का टाइम है। अच्छा चलो, 100 रुपया का 12 पीस लगा दे रहे हैं, ले लो बहन जी, बोहनी का पहर, इस तरह ना करो। जब एक दाई हमने कहि देहनी ना चाही तो राखी तो नाई चाही, लइके ठेला आगे बढ़ा। इतनी महंगो राखी हमर लोगन नाई ले पाइबे। अबहिन हमने 100 रुपया नोट नाई देखे बाटी, तो 100 रुपया का राखी खरीदे जात बाटी। लई जो अपन राखी, 100 रुपया रहत ने तो हम अपने भैया के चांदी का राखी खरीद के बांधित, सोने का राखी खरीद के बांधित, ई डोरा वाली राखी नाई खरीदित। 2 रुपया का राखी नाई, अब बेचत बा 10-10 रुपया राखी। ठीक है बहन जी, 2 रुपया का राखी नहीं मिल पाएगा। ये देखिए भैया लोग, 10 रुपया का राखी 8 रुपया लगा दिए और बोल रही हैं कि 2 रुपये राखी। हटो हटो बहन जी, आगे चलो, हटो, हमें जाने दो। ठीक है बहन जी, अब तो ना मना करिए, 5 रुपया पीस, 5 रुपया लगा कर दे रहे हैं, 12 पीस ले लीजिए बहन जी। अब इतना ना मत करना और किसी से बताना मत गाँव में, नहीं तो जान लो हमारा धंधा चौपट हो जाएगा। बताओ, सब 5-5 में बेच देंगे तो कहाँ से नफा कमाएंगे? ले लो बहन जी, 5 रुपया आप लोगों के लिए लगा दिए हैं। ए टोपियहवा, रहै दे रे, इतना दया बूझै के, 5 रुपया राखी लगावै के, 1-2 रुपया वाली राखी 5 रुपया राखी लगावले बाय। चल ले ललकी दखिनैया, बजरिया में चलबा कुलिन, आ 2-2, 1-1 रुपया का राखी पाइ जाबा, बढ़िया राखी, ऐसे बढ़िया झक्कास, एकदम फूलदार है। इस तरह ना करो बहन जी, कब से आप झिक झिक कर रही हैं, कुछ तो ले लो। एकदम से रेशम वाला धागा का है राखी, वो तो डोरा रहेगा डोरा, आपका भाई के कलाई से जल्दी से छूट जाएगा रक्षाबंधन। तो बताओ आपका भैया कैसे रक्षा करेंगे जब रक्षाबंधन ही टूट जाएगा? ये रेशम है, रेशम का धागा। ए ललका बहिनी, हमार बड़की जिज्जी, हमरे दिमगवा में एक ठी आइडिया आयल बाय, काहे नहीं रखिया लइके भैया बनाई लेवल जाई, चली बान्हि देवल जाई रखिया, त ओका फ्री में लई लेवल जाई, नियगे मांग लेवल जाई, अब फ्री में हमर लोगन के मिलुओ जाई। तहू जवनी है दखिनहिया, ई टोपियहवा बउरहवा अपन भैया बनावा लायक है, अपने भाई का दर्जा देबी? हम तो नाई अपने भाई का दर्जा दे पाइबे के टोपियहवा के राखी बान्हब। ए देखी लिया, अपने बहिन का दर्द समझते नाई बा कि पैसा कौड़ी नाई होई, दे दे 1-2 रुपया का राखी, त मांगत बा 5 रुपल्ली, त कहाँ से जाब 5 रुपया आने? सेनी काटे जाई केहू घर में से कि डाका मारे जाई, ई नाई के दे देई, राखी बान्हब तुहू जवनी बाटू। भैया ना सैया बना ला, फ्रीये में ठेलवा ही दे दिए बे। एक जन का नाई, तीनों जन का सैया बनाए खातिर तैयार बाटी। मना में आग लगत बा यहाँ लोगन की देखी के। का रे टोपियहवा, मने मने में का बरबरात बाटे? जवन कहै को खुलि के बोल, तनकी हमनहु जानी सुनी त का कहत बाटे। कुछ नहीं बहन जी, क्या बताएं, आप लोग से इतना हम डर गए हैं ना कि क्या बताएं। आओ आओ, 1 रुपया राखी लगा दे रहे हैं आप लोगों के लिए, आओ आओ ले जाओ। क्या कर सकते हैं बताओ, आप लोग के गांव में आए हैं। अबहिन के एतने देर के बाद जाए के लाइन पे अइले है टोपियहवा, पहिले से लाइन पे आइ गइल होते इतना जद्द बद्द तोके सुनही के नाई परत। ले आ दे अच्छा राखी। हाँ, का होई एक एक दर्जन, दई दे 2 रुपया का दुई राखी। क्या बताएं बहन जी लोग, दो रक्षाबंधन के लिए आप इतनी देर से झिक झिक कर रही हैं। हम तो सोचे सारा आज हमारा यहीं बिक जाएगा। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, आप लोग बहुत ही अजीब औरत है, क्या हम बताएं। ए दुकानदारवा, ठेलहवा, टोपियहवा, पहिले बगर पूरा बात सुन ले, बीच में टोके बोले के नाई चाही, ठीक बा? हमहू के दई दे 12 ठी। ला, दखिनैया तै कइ ठी लेबी? तोके 15 ठी चाही, 15 ठी के दे दिया, अब 12 ठी हमें, आ दुई ठी कहती बा तोके दे दे, समझले? ए हमार बड़की जीजी, बूढ़ा क हिस्सवा ले ले, ओनहु के त चार भाई बाटे, उहो त जइहें रखिया बांधे। चार ठी औरो, चार ठी औरो भैया। भैया लोग, कान पकड़ कर बोल रहे हैं कि आज के बाद इस मोहल्ला टोला गांव में कुछ नहीं लेकर आएंगे। ये लोग तो बहुत अजीब औरत है, आज एकदम हमारा दिमाग का दही बना दी, एकदम से दिमाग हमारा खा गई ये औरतें। अरे बाप रे बाप, क्या बताएं भैया लोग, कुछ दिमाग काम नहीं कर रहा है, मन कर रहा है कि ठेला वाला छोड़कर भाग जाए यहाँ से। ले ले ठेला वाला, सब कुछ ले ले। जहाँ हमार ललका बहिनी बड़की जीजी रहनी, वहीं काम बनी जाला। हाँ बहिनी लोगन, नहीं तो बतावा ली, 120 रुपया मांगत रहा, जहाँ 10 रुपया में काम होई जाता बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो। धन्यवाद। और हाँ भैया बाबू बहिनी लोगन, प्यारा प्यारा कमेंटो करे खातिर दिल से धन्यवाद तोहार लोगन के।